अरे लिए के है भौजी के, लिए के है भौजी के, लिए के है। आज एतना दिन चढ़ गए सारे, कौनो देखात नाहीं, लागत है आज माँगे कौनो नाहीं जइहैं। धंधा हमार बहुत लास मा चलत है ई साइड। लाओ कलुआ के लगाई फोन। हेलो, ए कलुआ सारे, कहाँ है रे? जल्दी आओ, आज नाहीं जाबे माँगे माँगे। जल्दी आओ, धंधा में बहुत लास हुअत है हमार। जल्दी आओ, आवत है? आओ। सार लोग का बिलगार नहीं, धंधा पे ध्यान नहीं देते। एक महीने से इतना लॉस धंधा चलत है कि का बताई। महीने नहीं पूरी आए, पैसा लाओ सैलरिया, लाओ सैलरिया। कचुआए जेते, जब तक पैसा ना दे दियो। ए, आइ गयो? का रे उस्ताद? आइ गयो कल्लू? आइ गए, आइ गए। इतना दिन चढ़ गए, तोरे बिलगात नहीं रहा। हाँ, देख लियो। सुबेरे धंधा हुअत है ठीक, इतना दिन चढ़ गए, अब तुम्हें मिलत है कि मिलता ही ना है? मिली, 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 टेंशन ना लो। अब महीनवा पुरिया आत ना है, पहले पैसा दियो उस्ताद, दियो पैसा उस्ताद, कच्चा करे रहा था। अब लाओ लगाए उन्हें, बुधवा के लगा, आई जाए, बुधवा तब जा दो रे। हेलो, उदया, हाँ, कहाँ है? आज ना धंधे पे जाए के इरादा है का? जाबे? हाँ, तो जल्दी, बापो पूतो आओ जल्दी। कलुआ के बला के बैठाए हैं। और निकरो जल्दी, बहुत लेट हुअत है। ठीक, आओ जल्दी। आवत है? आवत है। तोरे सबका नाहीं ध्यान देत है भाई। ऐसा ही धंधा बहुत लास चलत है। पैसा तो तोरे सबका महीनों में मिल ही जात है। कौन दिक्कत है? ऐसा ही धंधा बहुत लास में चलत है। बाबा पूतो के बिलगात ना है। टाइम में के नाहीं पहुँचे। कल्लू, लागत है आदमी बढ़ावे के पड़ी यार। हाँ, दो चार तो बढ़ावे के पड़ी। हाँ, दो चार भिखारी और बढ़ाई ली तो ठीक रहे। पैसा तो दिया क्या रहे, लेकिन खाली थोड़ी ना मिली है। हाँ, तो और एरिया बढ़ाई दी हम ना। उस्ताद फोन लगाए रहे, जाए देखी दादा कहाँ है। ए दादा। हाँ बच्चा। उस्ताद फोन लगाए रहे, कहत रहे ना कि जल्दी आओ, नहीं तो गड़िया तो दो दिन का छोटवा खोद दिया बे। अरे यही मेरे। ऐसे कहीं नहीं कहते, आज दोपहर हो गए तो खाए नहीं पहले दोनों जने। अरे चलो, हाली टाइम हो गया, चलो, चलो, चलो। हाँ, तो चलो, उनसे मिल लिया जाए तो। हाँ, चलो। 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 ये आराम से रे, आराम से। तोरे दुई मिला बचकत बचकत का चलत हो रे, जब अच्छा पीछे आओ तोरे दोनों मिला। ए उस्ताद, सीखा ना जाई तो कैसे खावा जी? हाँ, बताओ। 3 महीने से करत करत आदत पड़ गई का रे तोरे कुल का? हाँ उस्ताद, आदत पड़ गवा, नहीं तो कहने रोजी रोटी के है, हमें सबके सहारा है। तो तैयार हो तो हम का कही, तोरे सब ऐसा ही धंधा ध्यान ना दिए था, कुछ ना मनी है इकट्ठा ना हो पावत है। अरे बहुत लास चलत है धंधा। अच्छा। ऐसे अगर जो रह गए तो दुई चार लड़के और बढ़ावे के पड़ी, जाने हो? नाही उस्ताद, हमरे कबर कर ले जाई। तोरे धंधा बा ना, मेहनत करो, जल्दी जल्दी आ जाए, भीख मांगो, बहुत लेट होइ गए वैसे। हाँ उस्ताद, लेट तो और थोड़ा फार वार लियो कपड़ा उपड़ा कि तो फर्क ना लागे कि है लिया उस्ताद, मने गरीब ना है। ये तो उस्ताद, ये कुल वैसे बस, बस, बस। बढ़िया बनाए का यही सब चाहबे करे। हाँ, तो अपने अपने ड्यूटी में निकल जाओ सब। पहले के जाए उस्ताद? पहले तू निकलो फट से। हम जाई? हाँ। कौने गाँव जाए? वही वाले गाँव चला जाए। अच्छा, जाओ, कलिया, हाँ। कलिया गए। जा कलिया गए रहे हो। अच्छा। बहुत मोटा रकम लाए रहे हो तू। उस्ताद। और तोरे सबका जाना था। हाँ उस्ताद। तो है वहाँ जो पहले महीने में गए ना रहे हो। हाँ, हाँ। वही वाले गाँव में जाए का है। वही रे, एक महीना हो गया, वही गाँव में ना गए, अब की जाबो तो बहुत मोटा रकम मिली। अच्छा। जीव जान लगा दिया जाए उस्ताद। एकदम वही चाहिए। ठीक है। बोरा भर के लाओ जी, बोरा भर के लाओ जी। बस, बस। देख लेव चाहे। बोरा। बस, बस, वही चाहिए। ए मलकिन, जाइत है हम ड्यूटी पर। फिर जात हो ड्यूटी पर? अरे। अरे, एक आध दिन छुट्टी उट्टी नाहीं कहा दे कि कई डारी। अरे मलकिन, जब छुट्टी करी तो कमवा के करी बहरवा? अरे, कमवा तो जिंदगिया भर करे गई, नाहीं कहा दे एक आध दिन छुट्टी कैली, दिन भर मौज करा जाए, तो पता नाहीं का रोज ड्यूटी ड्यूटी तू करे रहा था। हाँ। अरे, अब ई बताओ, ड्यूटी अब नाहीं जाब, जौन सब्जिया लाई थे, वो आई गरम मा? अरे, तो कहूँ हमरे खाए घटा है, जौन सब्जिया लेबो तब्बे खाबो। एक ठो बात बताए देत है। का? ये शायद भीमंगा बहुत उधियान है। अइहें तो उन्हन का भगाई देउ, ई ना हुआ है, हाथ गोड़ टूटा है तो कह दिया के लाओ दई दी पसर भर। अरे तो दई दिया पे तो का होइ जाई? गरम रही ना गए, कुल मार बाटे रात दिहो ना। अच्छा ठीक है, अरे छुट्टी कैलियो आज तू। अब छुट्टी ना जाए दियो। हाँ। कहियो दिन, कहियो और दिन कैलियो छुट्टी। अच्छा ठीक है, तब जाही का, तब जाते हो ना, का हमसे पूछत हो? तो ठीक, अरे गुस्सा काहे? जाइत है, आइब नाहीं कहूँ। अरे का आइबो? कहूँ दूर जाइत है। इतना दिन से कही तो दिन में छुट्टी कैलियो, तनी में कहूँ घुमाए उमाए लाओ। जाओ तो कहूँ छुट्टिए नहीं मिलत। टेंशन ना लियो, अब की अतवार आई तो वही दिन चला जाई, घूम आवा जाई। हम अतवार के ना जाबे अबे। तब कौने दिन, दिन तुहीं बताई दियो। हम जहिया कही तो वही दिन चलो, हम उतरौला लेके चलो। चलो उतरौला ले चली, बलरामपुर घूमे आओ। हम उतरौला देखे के बहुत सपना है। छोट के रहन तब्बे हम उतरौला गए ना, तब से आज तक हम नाई गए। हाँ, हाँ। हमार बहुत बड़ा ख्वाब रहा कि हमार जब बियाह होई तो हमार मर्दा हमें उतरौला, बलरामपुर, गोंडा घुमाई उमाई, गार्डन वार्डन में लेके जाई। अरे तू टेंशन काहे लियत ही? उतरौला घूम लियो, बलरामपुर घूम लियो, जहिया कहो जहिया तू बताई दियो दिन तारीख, वही दिन चलो घुमाई दी तुम्हें बढ़िया से। अब जहिया हमरे हिसाब से थोड़ी चला तो, तू जहिया थोड़ा छुट्टी होई वही दिन चलो। अरे अब कमवा चालू है तो का होई जाए कंप्लीट कि ओका छोड़ दी, पैसो बा जाए अभी। अच्छा ठीक है। हाँ। हाँ जाओ, तुम्हें देर होता नहीं, फिर ऑफिस से भगाई दिए कुल मिला। देखो भिखमंगा बहुत आवत है, सतर्क रहे, ई ना हुआ कि पसर भर लाई दे दी। अरे ठीक है, नाई देब, ना लुटाइब हम। जब से आए ना, जब से तू ये बतिया कहा तो कि लुटाई दो, लुटाई दो, का तोहरे घर हम लुटाई देन दादा? ठीक है, मने दिहो ना भिखिया, बस ही जाने, ठीक है? नाई देबे हम, जब तू कहा दे तो हर घर हुआ नाई देबे, तू कहबो तू। हम अपने नैहरे में दियत रहन, तब हमें हमारा आदत परा रहा हमार। चलो ठीक, वही हमरे तरस लाग जाता, जौन कहे जौन साफ। लेकिन अब तू नाई तरसिया, तोरा हर दिल पर हमरे पता नाई काहे कुल का देखे तरस लाग जाता, ठीक है? हाँ, लूला लंगड़ा, कहो कोढ़ी, आन्हर, छोट मोट आवत है तो तरस लाग। का देख के कुल आता भाई, से लुकुआए रहते बगलिया, तू जान नहीं पावत। अरे तो हमें का पता, हम अपनी आँखी से कब्बो देखबे नाई कि हम तब चलो ठीक है, हम जाइत है, देर होत है। अच्छा ठीक है, तब जाओ। तब चलित है। हाँ जाओ। I love you. I love you too, हमार करेजा। जाओ, वो तो चला गए हैं, अब अकेले पूरे घर में हम का कही, कौनो हइयो ना है, मुँह के बोलारो कि दिन भर टाइम पास हो जाए। लाओ सोई जाई, रतिया भर निदियो नाई पूर होत है। पता नहीं कौन में मौसमो है कि दिनम हमार जौहाय जौहाय हम गिरी ते कौनो कमवा बराबर होत ना है। हाँ, ना कौनो देवरानी है, ना कौनो ननद ही, अकेले हम परेशान होइ गए दादा। हाय रे हमार भैया। भैया, भाभी, दादा, दादी के भया हो, चच्ची, चच्चा, काकी, काका के भया हो, भौजी, ए भौजी, भौजी, ए भौजी, दई दियो कुछु। ए भौजी, भौजी, दई दियो एक पसर चौरा, तोहरे बाल बच्चे होइहैं ना। ए भौजी, बाल बच्चे होइहैं ना। ओ भौजी, बाल बच्चे होइहैं ना। एक पसर चौरा लंगड़ा के दे दियो, तो बाल बच्चे होइहैं ना। कवन दहिजरा पूर, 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 पूर की है। यक्कौ मिनट सोहू नाई दिए थे। हाय रे मोरी मैया, सही कहत रहे हुए कि आज लाइन लागी। कवन हुआ रे? भौजी, भीख मांगी तो भीख दे दियो, पसार कुछ। अरे दहिजरा पूत, का भीख मांगत है? सुबह बस काई मिला होई गयो तोरे कुल के, इतना आबादी होई गई तोरे कुल का। चाउर दे दो भौजी। का? चाउर। अरे ते हमरे घर में कहाँ घुस के चलाए? तनी में बहरवा जा कि बोलाई हम गौवा वालन के दादा, हे देखो, अकेल पाए का है, हमरे घर में घुसा जात हो। अरे भौजी यहीं खड़ा है। का भैया, तोर के कितना आबादी हो गई तोरे कुल के भैया? दे दियो भौजी। का दे दी? भिकिया। भिकिया? हाँ। ऐसे कैसे भिकिया दे दी? गाना आना आवत तोरे पहले गाना। गाना? हाँ। ए भौजी, दे दियो एक पसर चौरा, तोहरे बाल बच्चे होइहैं ना। ए मोरी मैया, कहा ते हमरे बाल बच्चे, ते हमें दुआ दिया है कि बददुआ रे दहिजरा पूत? हाँ? बाल बच्चे होइहैं ना। बाल बच्चे होइहैं ना, एकर मतलब हुआ तो ना होइहैं दहिजरा पुतवा। चला जाओ तोरा पुरखा के दारी ना था, दहिजरा पुत तारी काट वाट के बहाई दिया भाई। भाग दहिजरा पुतवा यहाँ से। ए भौजी। हाय रे हमार भैया। बहुत हरामी नी भौजैया, भोसड़ी पसर चाउर ना दी। अब उस्ताद से का बताई? दहिजरा पुतवा पता नहीं कुल कहाँ से आवत है, बताओ, हमें दुआ नहीं बददुआ दे के गवाए। हमार भतरा सही कहत रहा दादा, हमार नींद हराम कई दी। लाओ तो नहीं बस सोई जाए, पता नहीं कहाँ से कुल आए गए रहे दहिजरा पूते। हाय रे हमार मैया। ये दादा। अरे। गौवा यादे देखाए लाग है। देखात तो रहे है। देखात है, हमें तो का नाहीं देखात, तहार अखिया कमजोर है। अच्छा, अच्छा। अब भौजी कहाँ सेठ बहुत है। अच्छा। हाँ। चल, वही के धावा पान के, एका पहिरो वहिरो तो में देखाव, ये ला, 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 पहले नहीं पहिरो। अरे, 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 आराम से रे, काहे? देखो, देखो, देखो। जा, जा। चली। ए दादा। अरे चलबे रे, परेशान करे ही। हाँ, ठीक है दादा, कब के पकड़े हो? चल, पकड़े हैं। अरे लूटे के है भैया, लूटे के है, भौजी के लूटे के है। ए दादा। अरे। यही मेर गहना ना गहना तो बिहे महीना है कुछ। अरे लिए के है भौजी के, लिए के है भौजी के, लिए के है। का रे? ई का दादा, कवन गाना तू गावत हौ? अरे चौरा लिया करे भौजी से। अरे यही मेर गइबो तबे कहूँ गलत समझिहैं रे, भगाई दिहैं, उल्टी दिहैं तू का जौन बैठा है बोरवा पर। अच्छा यही मेर है। तब का हो? सही बता कौनो गाना। हम बताई? बता, बता, हाली बता। भौजी कहाँ है, गाई दी? अरे भौजी कहाँ गई बाड़ी हो भौजी? खाई के मिलत नइखे रोटी सूखी हो, खाई के मिलत नाही रोटी सूखी, यही हालत में केहू न पूछी। ससुर काहू के, यहाँ भीख मांगे है कि गाना गाए? घरा। तब यही में नहीं देबो तो भौजी का ना है, दया आई ना है हमें सबके ऊपर तनको। अच्छा, हम गोहराई देब। हाँ, तो गोहराओ। अरे भौजी कहाँ गई हो, भौजी कहाँ गई हो, उठबो? का भैया, के हुआ तोरे सभी? ए मांग रे भिखिया। ए भौजी, तनै ख्याल कर दियो दादा के ऊपर हमरे। ए भौजी, दे दा ना भिखिया हमके, वही जोड़वा। कितना आबादी, कितना पैदावार होइ गयो तोरे कुल मिला भैया? अरे मांगा ना जाई तो खावा कहाँ जाई? अरे तो जाओ कमाए उमाए खाओ, हमरे गउँवा लड़कवे कमात तोहरे इतना नहीं। देखो जवान हट्टा कट्टा एका लइके गए तो हूँ घूमत हो। गवार है, गवार। ए भैया तोहरे आगवा हाथ जोड़ के भाग जाओ, ऐसे ना अब हमरे भतार आवत है, हमने मार डरिए भैया। भागो ऐसे जाओ। ए भौजी, बहुत भूखा है भौजी, बहुत भूखा है ना। कवन कुल हुए रे घेरे है घरा मा? अरे दरोगा बाबू। कवन कुल हुए घेरे है? ये देखो, हम का करी, हमसे का कहा? तोसे काव कह रहे हैं कि भिखमंगा बहुत आवत है, वनही कुल है, देखा ये दादा, कुछ और सुनाई दे, नहीं तो भौजी दिहै ना भिखिया। रुक जा, रुक जा, परेशान ना सुनाए। हाँ, सुनाई। ये भैया, दई दा हमके आपन, वो है, वो। मलकिनी, हाँ? ये भिखमंगावा का हो, का होता है? हम का करी, हमसे का पूछ के जा, पूछ लियो और इसे। का कहत रे भिखमंगवा? अरे भैया, ये दरोगा जी, खाई के दई दियो खनवा, डडी भाई, ये मांगे रे, ओए, ओए। तोहरे बाप पूत भाग जाओ ना, ये लठिया देखत हो? भाग ले, भाग। खुरिया से देब जान ले, चलो इसे। अरे बुढ़िया, भाग, भाग, देख। अरे भागो दादा, भागो जल्दी से, भागो नहीं। देखिए इनके कुल के कारनामा, इनके कुल ऐसे आवत है भीख मांग, कहूँ हाथ तोड़े रहे हैं, कहूँ गोड़ तोड़े रहे हैं, कहूँ कपड़ा फाड़े रहे, इनके कुल के यह है। हाँ, देखो दादा, कितना हरामी कुल मिला है, बताओ अरे ना। बहुत दर हरामी है, कुल गाँव से भगावा जाते हैं, कुल इनके कुल पहचाना है एकदम। अब हम्मै का पता। तो वह अब तू जात जाए बहरे, हम जाइत है, तब देखी तो कित है। अच्छा, अरे ठीक। बचवा, अब का होई? अरे दादा, बहुत बड़ी हरामी नहीं हो। अच्छा। वो लागत है ना, पहले छिनार रही। अरे जौन ओकर मर्दा रहा, लाठी लइके भागा रहा। वह लाठी हम जान पड़े कि अब गड़िया में डाल दे रथिया। अब उस्ताद से का बतइबे रे? उस्ताद से यार बताए दियो कि आज जुगाड़ होई नहीं पावा। अच्छा। हाँ, और हम ना जानते यार। अब कहूँ मारे लाग उस्तादवा उठाए के डंडवा तब का होई, तो भागा जाए, हमरे खुद के बिजनेस चालू करें।